का भा मिकू, कहाँ चोटाने हो? कलिया यार दोपहरा खेले गए ना, खेल के लौटा रहन, बस कुकुर खेद लीन। अब भागेन, बस गिर परेन, दुइ ठो लपटियाए गए कुकुरे। कोने में उनका उठाए उठाए बहाएन खूब तेज, फिर भागेन, तब गेटे पे चढ़ के भाग गए, वही पार भएन, तब बचेन, नहीं तो काल नोच डरते, सुई लगवाए पड़े 14-14 ठो, मर जाए गत भैया। तू कुकुरे से डराए गयो यार, हम तो सियार से भिड़ गए हैं। जाने हो, परों गए ना आइस खाए राती, लौटा रहन, साइकिल से रहन, बस सियार खेद लिहिस। अब हम साइकिल भगाएन और सियार खेदे रहे। बस हम साइकिलिया पर से कूद परे और साइकिलिया वही के ऊपर गिर परी। बस चिल्लाते भाग पाँ पाँ। का भा मिकू? अरे काल कुकुर खेदिस तो गिर परे रहा है, बतावत है। अच्छा, हम बताई का भा रहा कलिया? बताओ, बताओ। का बतइबो तितली? का भा? कलिया कोई एक्स्ट्रा क्लास का रहा तो हुआँ चोटाई गा है। कल कोई एक्स्ट्रा क्लास का बहाना बनाइस तो पीटा गा है। कोई नाहीं हो, वैसे कहा थी। काल हम मम्मी के साथे बाजार गए ना, ये हमें देखिन कि बाजार जात थी। बस ये अपने पापा से कहिन कि पापा, हमहूँ जाए थे एक्स्ट्रा क्लास में और तितली गई है। तो ये पापा से अपने पैसा दिहिन और गए बाजार घूमे, गए मेला घूमिन और खूब घूमिन मेला, खेल खाल के खाए के संझक लौटे। अब ये जाने ना कोई जान ना पाए, लेकिन इनके पापा दोपहरे हमें मिले तो पूछिन, तू तो एक्स्ट्रा क्लास ले गए रहा? तो हम कहे, नहीं, हम तो बाजार गए ना, अब आए ना हैं। कहिन, अच्छा। मिकू हमरे बताइन कि आज एक्स्ट्रा क्लास है तो हम तितली जाई थे पढ़े। झूठे कहिन हुए, हम कहूँ भाई तो क्लास व्लास नहीं रही आज। तो कहिन, ठीक है, हमें तो आज इनका समझाई ठिकाने से। अरे पहुँचे संझक, अब घरे, इनके घरे का यहीं निकले ना और कहीं देखे नहीं, इनका अम्मा लिहा झाड़ू, इनका पीटे, मार चप्पल, मार झाड़ू, खूब पीटे। पापा इनके हनी निकलात और गिरे तब इनके मुँह चोटान है और झूठ बोलत है। अच्छा मुन्ना, तो हमसे झूठ बोलत रहो? काल खूब सुताई भई ही तोहार। ई नहीं का, तोहरो बताई। हमार का बताइबो? बताओ, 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 जल्दी बताओ। काल जब ये आइस खाए रहा तो भैया हमरे गए रहा, लौटा रहे, इनके पिछवे रहे। तो ये कहूँ देखिन लीलगा, अब खूब तेज भगाइन साइकिल, और लीलगा खेते में रहा, अब गिरे, कहाँ बच गया, मुँह नहीं फूट, और यहाँ झूठे साइकिल भगा रहे हैं कि सियार खेदे रहा, सियार का से हम भाग के आए हैं। अच्छा मुन्ना, तो तोहरो झूठ पकड़ा गया, बहुत झूठा है। तितली, तुम्हें बवाल बतावे के बताओ रहा, अपने काम से काम करो, जाओ हियाँ से। जाई तो है, तू से जौन बड़ी बड़ी फेंके हो, वह बजानन हो। वो जैसे बागड़ बिल्ला, और काम शेर वाला बताई हैं। ये सही कहो, चीकू का मुँह बागड़ बिल्ला ही घस है। अच्छा मुन्ना, तोहार मुँह जैसे कुकरी के पिल्ला, और तू हमें बताओ तो बागड़ बिल्ला। ज्यादा ना बोले मुन्ना, तो मार मार बांदर बना दे मुँह। अच्छा, अच्छा, झगड़ा ना करो दो जने।